भौजी, तहार मम्मी जौन साड़ी देहे, चला पहर दर्शन करे। चला रखी तो मैं देखी तो। हाँ, चला। बताई। देखी सड़िया का भा जवन मम्मी हमरे देहे रहीन। सड़िया तो देखाता ही नाहीं है। मजा नहीं आ रहा है। उ तो सड़िया मिलते हैं, तो नहीं जाना तू सड़िया में? नाहीं भाभी, हम नाहीं जानित। तब का होई है? पता ना। चला रुका, देखी, मम्मी से पूछी तब देखी का कहत। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. चाबी ये तो इनके देख गए रहे हम। हम ना जान, खाली हम एक खजूरा ले रहे। अरे घाघरा, तोका ना पता बाटे? नहीं। A few moments later. ए पापा, हमार साड़ी नैहर वाली जौन लिया रहे मिलत नाहीं ने। अब हमें का पता साड़ी के, साड़ी धरे रहू जौन बा, गई रहू, पता न का जनी कहाँ घूमे कहाँ रहे। अब का जनी, अब बूढ़ा जानत होए, बूढ़ा आपन जौन बाटे, वो देखत ताकत रही ने। तब मम्मी से पूछा, देखा, उनका पता बा। हम ना पूछब, तोहई जाके बूढ़ा से पूछा, उहे बूढ़ा अपन घरे में रही ना, हमें का पता। हम जानत हऊ बूढ़ पुरनिया मनई आपन ए अरवा टारत घूमत रही, त हम तोहार सब एक सामान काव देखे जाब। हम पतोही बिटियन के सामान देखे जाई, जा उहे बूढ़ा के लगे पूछा। चले तब मम्मी से हम पूछब। हाँ, जा पूछा। मम्मी, ए मम्मी, मम्मी। का चिल्लात है रे? मम्मी, मम्मी, हमार 2000 साड़ी के दे रंग का भाई? उ तो दे दे अपने बिटिया के हम साड़ी है। कल अपने बेटी के दे दो मम्मी, हम्मे तो दे रहे तो अपने बेटी के दे दो। तो का भा दे दे? उ ना पहिरे जानत। का जानी केकर फोन आई, ये देखी ते। हेलो। हाँ मम्मी। हाँ, कैसे हऊ? ठीक है, का थे हमने जौन साड़ी दे रहे ना, हमरे बूढ़ा ना अपने बिटिया के दे दीन है। हाँ। अपने बिटिया के दे दीन? हाँ, अपने बिटिया के दे दीन है। भले दे दीन। अरे। भले दे दीन। का दे दीन? जवन चोराई के दे रहे अपने बिटिया के। दे दे तो का? वैसे उनकर बूढ़ा दे दीन अपने बिटिया के। तो दे दे। कहाँ लड़ा है रे तोहने? ए, साड़ी में झगड़ा के है बात ये। नहीं, साड़ी चोरा के दे दीन हमार। अरे। दे न देब। ताई दुल्हनिया के साड़िया दे दे। ये ना दे, ये ना दे, हम ना देब। अरे तो बिटिया के दे दू, तो जवन बात है, वो अपने बिटिया के उठाई दे दे, ना फायदा मिली के तो है। हाँ, दे देस, दे देस अपने बिटिया के, उहो दे देस, हम अपने बिटिया के दे देस। का चिहुका छपियात बाटू? का करे छपियाई? अपने नैहरे से 2000 के साड़ी लेके आए, अपने बिटिया के जौन बा दे रहे, उनकर माई पहले दे दे। तू अपने बिटिया के उठाई दे दो, तो नहु अपने बिटिया के उठाई दे दीन, तो का खराब लागता? एक नाते पतोहिन के सामान देखना चाहे अपने बिटिया के, अच्छा। जानू? ऐसे बूझ काम करा करा, समझ गए कि नहीं? अच्छा। हाँ, ले ही अपने बिटिया के उठाई के। हाथ चो मारे रहा, चो मार के बैठी जा, अब फायदा पाई गई हो।